ए मम्मा। का हो? मामी ना देत हई। अरे दे ना, हम ही कहे है। आवा तो देत है, आवा। यार, इतना कुत्थी कुल झटके है सवेरे के। अब इतना ये बचा, इहो झटक ली। मम्मा बागी। अरे भैया सन्यासी, खुश रहा बच्ची। और का खात है बच्ची? चना खात है मम्मा। ये कैसन सुखई चना खात है? का करी, जाना था, घरे कमवार तो है ना। 1 रुपया कतो हइये ना, नमक समझ लेवे भरे, का करी? नमक ना बच्ची, जा अपने मामे से मांग ला घरा नमकवा। न देंगे मामी। अरे जा, हम कहि देब दे देंगे, जा। अच्छा। और बच्ची बता, अच्छा घरे हाल चाल का बा? बा सब ठीक मम्मा। और सब ठीक बा ने? एकदम सब ठीक बा। अच्छा, अच्छा। ऐसे बैठा रहे, मन में आल हमके सही सही मम्मा और घूमी आई। अच्छा, अच्छा। बहुत दिन बाद देखाने बच्ची जौन हो। जा, अच्छा। जा रे, मामी से मांग लेती ना। जा मांग ले बच्ची, जा, जा मांग ले, जा हम कहि देते, जा। चल ठीक रे, जा मामी के बेवकूफ बनइबे कर, बकचोद एक तो हइये बाटे। एको पैसा सोचे समझे के क्षमता तो हो ना। आज चल थी मामी बेवकूफ बनाई। मामी, ए मामी, मामी हो। हाँ। घरा में का घुस जात हो आज? का करी तब? अरे रिश्तेदार अभी पानी वानी न पिएबू? क्या किया है बा? हम रिश्तेदार ना आई? बकचोदे रही है। तोहार भाई ने है, ये तो तोरी यहाँ ले रिश्तेदार है। हाँ, हाँ, बस सही हाँ, 10,000 रुपया दे। कहाँ से 10,000 रुपया दे? मम्मा कहे ना। मम्मा से ले लेना कहे ना। मम्मा कहे पेटीएम रख के आई, 10,000 रुपया जा मांग ले। मम्मा बुलाई तब ले ला। बुलाई? हाँ। ए मम्मा। का हो? मामी ना देत हई। अरे दे ना, हम ही कहे है। आवा तो दे भैया, आवा। ले आवा। ला। अरे बैठा, पानी नहीं पीला? नहीं मामी, चलत ही, बस कई देर हो गए, अबे जाए बाटे बाजारे। अच्छा। हाँ, तो मम्मा आए ना, तो मम्मा के काम से जात ही। तो मम्मा कहे कि अपने मामी से 10,000 रुपये मांग ले और चला जाए, एक सामान लिया वो बाटे। चलो भी नहीं, अन्यार हो गई, रात हो गई ना। हाँ, हाँ, ठीक है, जा। हाँ, चलो ठीक मामी, चला गई। हाँ। ला। कहो, तैके भैने आ रहल, नमक मांगत रहल, ओके नमक नाई देहु। नमक मांगे आए रहे? हाँ, नमक मांगत रहा। अरे बाप रे। का भा? 10,000 रुपया ले गए हमसे मांग के। 10,000 रुपया? हाँ। 10,000 कैसे, का के 10,000 दे देहु? कहन मम्मा हमें बोले न देवे खातिर। तो हमसे पूछे कि ना? अरे बोलाए रहे तो कहे हाँ दे दे, हम दे दे। अरे तो हम सोची नमकवा मांगत बा। हमें का पता रहा? अरे राम रे राम, एकर बाप 10 नंबरी रहल, ई त सरवा 100 नंबरी निकरि गए, ओकर बाप ठग रहबे किहा। ई त सरवा बड़का ठग निकरि गए, 10,000 लेके गए। तबे ना, पानी उनी पिए खातिर पीबे ना करते रहे। चला कहन जात ही, बहुत जल्दी काम बा। जल्दी से भाग, पानी ना पियत रहा। नहीं, बहुत जल्दी में चला गए। पैसा पाए गए है और जल्दी से निकरि गए। हाँ, बहुत जल्दी में रहे, कहन हम जात ही, मम्मा के कमाए हो। अरे राम रे राम। चला, का बताई। सरवा का भाई, एक एक पैसा कैसो कैसो जुहाई के रखे रहे, 10,000 बनाए रहे, सोचे कुछ काम सोचे रहे, हो गड़बड़ाई गए। तब अब का होई? अब का बताई, कुछ समझ में ना आवत। चला, अच्छा। अच्छा, ला पानी पी ला। का पनिया पी, कुल ते पियास खत्म होइ गई। अरे, तनी से ला पी ला। कुल पियास ते खत्म होइ गई एकदम, का पनिया पी। रख दे पनिया, रख दे, यहीं पी लेबे, चला। चला ठीक बा, त हम जात ही। जा। जा, चलती आराम करबे।